टिकट बनाए देन हो, नलिया हमार साफे नहीं केन हो, हैं? ई कुल के करे हो, हैं? ई कुल नहीं करे के हो, हैं? सब खाली है बैठका बनाई हो, यहीं आवे खाली खाए के कढ़ैया, यहीं खाली सुते हो, और कुछ काम धंधा नहीं, हैं? हो, पानी कहाँ जाए हो? पानी कहाँ जाए? हैं? साफ है, हैं? कैसे समझावत रह, मैं नहीं कहते, हैं? का रे? हैं? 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 कहाँ ले जाता हो? कहाँ हो? हैं? हैं? कहाँ हो? हैं? का? हैं? का है? हैं? बतावा था कि, बतावा था रे? हैं? हैं? का है? ई का रे? ई का? हैं? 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 अरे? का रे, का कहत, का? पता नहीं कान के कहत यार, सरवा समझ में नहीं यार। का सारे पगलान बाटे, छतवा ना बनवा दिए। अच्छा, भौजी आज मांग न भरे ही। ए, झूठे, हट जा, सारे मारा मैं, झूठे चला आता है। भाग। अरे, कहाँ खींच के लेके जा रहे हो? बस सारे घर भरे बटोरिया बता। अरे, क्या बोल रहे लगाई? तू हूँ सिंदूर दिखाई नहीं दे रहा है। अरे, ए दुल्हन, मंगरुआ मर गई का? अरे, ऐसा नहीं हो सकता। अरे, ए, बागड़ बिल्लुआ के बुला लियो, बागड़ बिल्लुआ के। हाँ, कोई के भाषा समझे? कह दे। हाँ बाबू, हाँ। लागत कहूँ, कौनो बलवार बात में पूरा घर उठा लेबा। हाँ, ठीक है, दे, हाँ। जा, चाहे बाबू ढोलक लिया के आई थे। हाँ। रुका रहा, लागत कौनो मुसीबत आ गई का। चला भाई, चला, सबेरे सुबह लिए सबके पता न कान का तुहन समझ गया हुआ। देखा। हाँ भैया। हाँ, हाँ भैया, आ पानी गया, आओ, हाँ। पानी लो। का है? पानी ले आओ। पानी ले आओ। जय राम दादा। ए, जय राम हो। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ए बाबू, हाँ, हाँ। भाई है ना, ना समझ में आवा। नहीं हो। अरे, अरे बाबा, हाँ। भाई क्यों के ब्याह पड़ा रहा? हाँ भाई, हाँ, ये बड़का को। बड़का के? हाँ भाई, हाँ, एक है। सत्यानाश। का हो? कैंसिल हो गया। अरे, समझा बोझा पहले ध्यान से। ई खातिर बुलाए रहा, पहाड़ में खातिर, देख राज्य में ना। जा, हम काम करा। ए बाबू, जैसे ये सराउ है, वैसे होनहू रहे। तू पंडित जी के लगे पहले फोन लगा, कंफर्म करा। मिला, मिला भैया, पंडित जी फोन मिला। नंबर वो याद बा? हाँ, वो भैया, बा। देते। दा, जैसे ए, वैसे होनहू। देखा भैया, का देखा, बात माने? काम ना लिखे बा। पंडित जी का आयो, देखा। हाँ, पंडित जी। हाँ। का अरे, अरे, राजू। हाँ, बाप रे। हाँ? अच्छा, तोहरा राजू आदत ना सही दे। बतला ता, फोने से गोड़ धरा ता ये। का हो, पंडित जी रहन ना भैया? पंडित जी हन, फोनवा में बाटन किए खड़ा रहन। गोड़ धर गया, फाट पेरा निचवा ए भैया। अरे? ए। बैठा राजू। पुरोहित रहतन ना भैया? हाँ, पुरोहित हन। हाँ भैया। पुरोहित हन, तो ये गोड़ धर पर। हाँ, पंडित जी। सही में हो? हाँ, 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 हाँ। हे राज, बतावा जल्दी से। ए भैया, पंडित जी कहते हैं बियाह कैंसिल हो गया। काहे के राजू, काहे कैंसिल हो गया है? हाँ, कोरोना चलता है, कोरोना चलता है। ए, कोरोना? हाँ, पता ना, कोरोना, हाँ। अच्छा रे बोला। हैं? अच्छा, जौन कोरोना वायरस आइ बे। ए भैया, ए, गए भाई पानी में, गए भाई। गए भाई पानी में। ए बाबू, अब हम ना बचब, अब ना बचब हम। ए मोबाइल पकड़ा, आज हम मर जाब बाबू। इतना दिन बाद बियाह लाग रहा है इसके। ए भैया, ले, ये कहानी यार, आज हमसे खत्म हो जाए। कितना हम खत्म राजू। ए बाबू। का भैया? ये कोरोना मारने आए सबके। हाँ भैया। बियाह हमार इतना दिन बाद पड़ा रहा, कैंसिल करवा दे। हाँ भैया। अबे एक काम ना करब, हम रहबे नहीं करब घरे में। अब तो घर अब हम मर जाब। मैं कही थी कि ब्याह नहीं होगा ना, हो गया ब्याह, कर लीजिए जाके। ए बाबू, ए बाबू, ये तो ताना मारा बा। ये करियाई बिल्ली है, ये डाइन है, डाइन, डाइन है, खा ले जा तू के। अगर जवन ई कह दिया, सुका होए के बाटे। ई राक्षस है, राक्षस। स्कॉर्पियो ले लीजिए, घोड़ा ले लीजिए ए बाबू, जाकर, बहुत ठीक है? कि तो हम रहब, कि तो ये रहे, हम काट दे बाबू। अब का, अब हम जिए कानो आधार नहीं है। ना भैया। अब हम जिए कानो आधार नहीं। समझे आप? काट दे तो का, हम कट मर जाब, तोरे मन खुल जाए। ए भाई, दूसरा बियाह है ना? अरे बाबू, इतना नहीं बोल। स्कॉर्पियो ले ये रे, बुलेट ले ये रे। बियाह। ए बाबू। का भैया? हम जिए कौनो मतलब रह जाए जाने। हम है नहीं राणा काट ना आओ, हो जाए हमार काम। जाके चुल्लू में मर जा भले, लेकिन इनका हम ना बोटी बोटी काटब तोरे सामने। जाता है भाई, आज ए बता। भैया, ए भैया, ए सुनो, ए देख, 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 ओ, देख, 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 देख रे, ओ भैया, कोरोना मरोना का है, हाँ? कोरोना से का ना तेरा भी है को, हाँ? लड़कियां कुल परेशान हो जाए, हाँ? का लागी बाबू? हाँ, दिया, तू कैसे रे? हाँ? अरे का बताई बाबू। का बा, हाँ? बहुत बुरा हाल होइ गई बाबू। हाँ? एक दकवन बीमारी सरवा कोरोना बीमारी फैल गई बा। हाँ। एकदम पूरा लॉकडाउन, पूरा देश लॉकडाउन हवे, कौनो गाड़ी न चलत, न कौनो कुछ न। आज इतना दिन से पैदल आवत, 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 आवत आज हम पहुँचे ही घरे। कब से चला आवा भैया? अरे हाँ? होइ गए 15 दिन होइ गए। बैठा। नहीं बाबू। हाँ। अबे हम बाहर से आए ही। हाँ। चारों ओर देखा था, सब जने ऐसे 1 मीटर दूरी खड़ा कराए रहत हैं। हाँ, पतोहिया, ए पतोह। जी बाबूजी। ए पानी ले आओ, मंगलू है बा? आई। हाँ, ले आओ। ए, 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 रुको, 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 रुको। का ए बाबू, ए बाबू। हाँ भैया। घर है राजू, ट्रेन से कटे हैं। हाँ। लेकिन पता चला ना, इसका ट्रेन, गाड़ी, घोड़ा कुछ ना चलता। का भैया? देखे गंगे में सब ऐसे मुँह तोपे रहन। बांध जल्दी बाबू, बांध जल्दी। और हे, हे देखा। ए, का? कहो मंगरू, तू राजू कैसे चलाए जब गाड़ी घोड़ा ना ट्रेन चलता? अरे राजू, पैदल ही आवत ही। ए बाबू। हाँ भैया। छुअत ना है इनका? ना भैया। काहे देखत है जे परदेस से आवत ना? हाँ। ओकर ना दूर खड़ा कराए के, जब ओकर चेकअप वेकअप होइ जात बा, अच्छा, 14-15 दिन बाद तब घरे में आवत बा। हाँ, ई तो ना वो बाने बा, हाँ, हैं? कहाँ भैया मुँह ना जाने राजू? लेहे रहे राजू, गिर के कान के हैं। अबे तू ऐसे खड़ी हऊ, कहूँ जाओ मार्केट वार्केट ना, 1 मीटर दूरी बना रहो, मुँह तोप लिहू। अरे भैया जी, देखिए ना कैसे शकल वकल हो गया उनका। तो कुछ खाने को तो ले दे दें उनको। पहले जाए चेक करा के आवे, तब खाना दानी पानी कुल मिले। अरे भैया, 10 दिन से ज्यादा होइ गए खाए, खानवा देवाए तो खाए ले, जवन कहबा तहाँ चलब हम चेक कराए दे। ए, ए दुल्हन, जा तू ने पेपरे में लई आवा, उनका चलते हूँ दूर बैठाए थे। जाए कुछ खा ले और घरे में हला जिन देहू। पहले इनके जब पूरा जांच हो जाए, तब ये घरे में आवे, आराम से रहे, खाए, हमें का दिक्कत बा? अब जा। कोई दिक्कत नहीं है ना? ना, जा, जा, लेके आवा, तू पेपर में खाना लेके आओ, जा। चला, हम बैठे थे। चला। ए, आम के लगे आवा, आम के लगे। आवा। केहू छुआ उआ ना आया डगरे में? नहीं। ए बाबू। का भैया? ऐसे तू मुँह बान्हे रहा, कुछ दिन के मेहमान है, हम सोचते हैं हमार बियाहवा और कहूँ से कराई दे, तू नाच कूद ले। ए, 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 अरे, ए, का बाबा? रुक जा। ए, ऐसे गत्त सरकाई दे, सरकाई दे। जानत हो, भविष्य के बात बा, लड़के बच्चे परिवार के बात बाटे ने। हाँ, हाँ। छू देही तो। ए भैया, पानी दे दो। ए भैया, ई खाई लेना हो। जाँच करवा दिया हो इनका, जाँच करवा दिया। हाँ बाबू। हाँ, घरे में आए। आवे दे। हाँ। घूमो का आवे दे, चली लिया, सथवा हम अकेले जा पकड़ लेते हैं। हाँ, खाओ, सब जने घरे में खाते हैं, ये बाहर खाए हो। ये लड़किया ना हो। का करबा, लड़किया है ते? अब चला, पूरा घर ही तबाह हो जाए। अब नहीं, ना होई करोना, ए भैया, कोरोना। जाँच करवा दिया हो का? हाँ, हाँ। ए, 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 अरे, राजू। ए, यार, चल, चल, ही खड़ा कर। सुन पहले। हाँ, बोलो। ए! हाँ। राजू, बम्बई से हम जानता कोरोना कुल फैले बा। हाँ, हाँ, हाँ। इनका समझा दे जाए के। मुँह तोप ले, मुँह तोप ले जाते ना। हाँ, इनसे। हाँ। आओ। ठीक ठाक रहा? हाँ, ठीक रहा। ठीक ठाक रहा? हाँ। अरे, कोरोनवा तो एकदम मारे तोहार सदियो गा। हाँ। इनकर ई जवान हालत होई गई बा। सही कहा था भैया। अब तो क्वारंटीन में रहे के पड़े करीब 14 दिन। हाँ भैया, तो अब चाहे जहाँ रहे के परे रहबई करब, कम से कम घरे वाले से, परिवार से बचाए रहब। अरे तोरे समझदार, अगर पूरी दुनिया समझ जाए कि परिवार सुरक्षित, पूरा जग सुरक्षित। हाँ, का कहिए थे भाई, कहत रहन चेक करावे के, चलता ही वहीं चेक करवाओ। अरे तू तो बहुत समझदार निकला हमरे गाँव। फेंकू? हाँ, बादल भैया। हाँ, तनी इनका ले जा, चेक कराया, डॉक्टर से दिखाया उखाया। बाबा, चिंता वाली बात नाहीं बा। हाँ, एकदम चिंता वाली बात नाहीं बा। रहिए वहीं, सुरक्षित रहिए, डॉक्टर देखिए, सब देखिए। हाँ, ए भैया। चलो। ए बादल भैया। हाँ भाई। कोरोना हारेगा, हाँ, हिंदुस्तान जीतेगा। ये तो बराबर की बात है, हाँ। हाय दोस्तों, मैं राजा साहिल आज अपनी टीम के साथ आप लोगों को लॉकडाउन और कोरोना वायरस के बारे में छोटा सा संदेश आप लोगों को देने की कोशिश किया। जो परदेश से आ रहे हैं, तो ज़रूरी है कि जो परदेश से आ रहे हैं वो भी सुरक्षा करें और उनके परिवार वाले भी सतर्क रहें, जिससे हमने अपने वीडियो में दिखाया है कभी हंसी मजाक के साथ। तो वैसे ही आप लोग भी अगर कोई परदेसी आ रहा है तो उसके लिए आप लोग दूरी बना के रखें और बाहर गांव में कोई आ रहा है तो आप लोग सूचना पुलिस को दीजिए, जिससे ये जो महामारी है, जो ये कोरोना वायरस है, इससे हम लोग लड़ सकें और विजय प्राप्त कर सकें। हे भैया, लेटेस्ट वीडियो देखे बदे ना यार, हमार चैनल सब्सक्राइब करके और घंटे वाला बटन जरूर दबाए दिहे और एक निचवा कमेंट कर दिहे, देख जान जाब हमहू। हाँ भैया, हमार देख लिहन वीडियो, तबे कमेंट किहन है। धन्यवाद।